साहब, छोड़ देउ आप। छोड़ दे? हाँ। बोल, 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 प्रधान कहाँ गई, बोल। अरे ससुर। साहब, हमें नहीं मालूम कहाँ गई। सुन जा, तहरा गरमाई दी पुड्ढा तब तक। अरे साहब। हमार तबीयत खराब है, पता नहीं कहाँ है, अबहीं आए नहीं। का हो प्रधान, का हाल है? और ठीक है? ठीक, ठीक का है? तबीयत 2 दिन से खराब है, तुका दिखाई नहीं दिया था? अरे दिखाई हमें का दिया, गांव भर का चूतिया बनावे के पड़त है। वैसे थोड़ो प्रधानी लड़ जाबो, तुहका नहीं पता है, एक चक्कर से गांव भर के चूतिया बनाए के प्रधान होइ गए ना, अब तू प्रधान होइ गई रहा। अब मने दोबारा फिर तो उल्लू बनावे के है। अब तबीयत है ठिकाई जाई, परेशान ना रहा, का कहती। यह बात। सबका उल्लू बनावे के पड़त है। गांव भर तुहका वैसे प्रधान प्रधान बनाया है, चिल्लात है। अरे चूतिया बनावे के पड़त है, कुछ समझ में आवा? हाँ, तनिक तनिक घुसत तो है दिमाग में। अरे तनिक तनिक ना घुसियारो, वका पूरा घुसियारो। कहे के मतलब ई है कि हमें मीटिंग में जाए के है और सब बात छोड़ो, दोबारा जब जाबे मीटिंग करब, उधर जुगाड़ करब, तब्बे तो दोबारा प्रधान बोली जाबो तू। अच्छा। तो ऐसन है, कुछ खाए वाए के है कि ना है? लाओ कुछ खाए ली तब जाई, हमें जाए के है, मीटिंग में देर होत है। तू गाँव भरे क उल्लू बनाए सकत हो, हमें ना, 2 दिन से तबीयत खराब है कि ना? अरे यार, खाना बनाई दी। अरे यार, तू गमक समनवा ना कहि दिहो कि उल्लू बनावत है, नहीं तो कुल बहुत मरी है हमें। अब वोटवो ना दी है अब सी। परेशान ना रहो, जाइत है हम, तहार दवाई उधर से लिहाइबे, ठीक है? ठीक, ठीक। अरे सुनो, सुनो। हाँ? जाता तो तनी सेव संतरा ले आओ, खाए के हमरो जियरा बहुत कहत है, जल्दी आयो है। सेव संतरा खइहन। आज हम 8 दिन से दौड़त है, दौड़त दौड़त हमार चप्पल घिस गा, लेकिन प्रधान का ना सुने के है, ना सुनी है। लेकिन वह चीज कौनो अगर मेहरारू कहि दे तो ओकर लप से सुन लेते, बगली में बैठाए लेके चलाओ, तोहर काम हो जाई। हम रड़ुआ मान लो तो हमार काम ना होई, हम इंसान ना होई। आज बवाल होइ जाई प्रधान जी से कहूँ मिल के। प्रधान भैया, अरे हो, हो प्रधान भैया। के हुआ वो? प्रधान नाय है। आय? प्रधान नाय है तब तो मिल गा मौका। ओए हमरे कागज पर मोहर नाय लगाए ना, तो आज हम उनके घरे मोहर लगाई देब। दोनों प्राणी के बीच में अब्बे आग लगाई थे। अरे भौजी, हम समय होई तहार देवरवा। उठ, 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 कुंदे के नीचे बैठ, देश दुनिया देखी तो का कही? अरे निचवई बैठा जाइत है भौजी, काहे गरमात हो? गरमाइत है? मजाक करे कोई जौन प्रधान से मजाक करो, हमसे मजाक ना करो। काम हो जौन काम बताओ, नहीं तो चलता बनाओ। अरे भौजी गुस्साओ ना, हम आए रहन मोहर लगावे, मोहर। का? भौजी गलती हो गए रहन मोहर लगवावे। प्रधान ना आए, ये तो मोहर लगवायो। अरे भौजी तब तुही लगवाई लो। अरे भौजी गलती हमने लगाई दे तुही मोहरवा। तोर इरादा सही ना लगत है, भाग, निकल यहाँ से, भाग, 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 भाग। इरादा, इरादा भौजी हमार बिल्कुल ठीक है, तनिक उनके बारे में सोचो। केकरे बारे में भैया? अरे प्रधान के बारे में, और केकरे बारे में? प्रधान के बारे में? का जाना तू प्रधान के बारे में? अरे प्रधान के बारे में, उनके बारे में हम पूरा रासलीला जानित है। अतने अगर तुहका मोहाते तो तू यूं रहतिउ, यूं चूसल खटाई न रहतिउ। प्रधान के बारे में जरा सोचो बैठ के कहियो। छटकी रे, लाओ रे खाना, जल्दी लाओ खाना, बहुत काम कई के आए हन हम। खानवा लायु कि वैसे आए के बगल में बैठ गयु? दवैया लायु? दवैया? उ तो हम भुलाए गए। भुलाए गयो? उ सही में कहत रहे कि तू हम्मे नाहीं मोहात हो। अरे, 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 ई कैसे जान गए कि हम नाहीं मोहात से? कौनो ससुर लकड़ी लगाए गा। ई बताओ, कवन ससुर हियाँ आवा रहा? कौनो आवा रहा? कोई नहीं आवा रहा, हम सब तोहार लीला जानित है। लीला रे, कवन लीला? हम हुआँ कौनो नौटंकी की लीला नाहीं करे जाइत है। वो हमें सब खबर है, हमें ना बताओ, तोरे झांसा में हम नाहीं पड़े वाले, हम अपने नैहरे जाइत है अपने। नैहरे? हाँ। अरे ई ना करो, अरे हम अकेले का करबे हियाँ? अकेले तो धरो, मरो, धरो। अरे बाप रे बाप, ई कवन होई ससुर आग लगाई गवा हमरे जिंदगी। एक तो प्रधानी मूड़े पहिया है, और ये बाप को कहीं अपने घरे में यहाँ जब एक मेहरारू भाग गए, तो ई दूसरे के का भला करी? तो अपना ससुर का पता लगाई, एक पकड़ चियचा डबोर जब हुमुक दिया। नमस्कार भैया, नमस्कार। नमस्कार प्रधान जी, नमस्कार। तो भैया, अब से ख्याल रख्यो हमार। ख्याल है, लेकिन तोहरे घर के कुछ लीला हम जान पाएन है। अरे दादा, ई कैसे जान का हो? का जान पाए है यार? सुनेन है प्रधान भाग गई हैं और तू जब प्रधान का नहीं रोक पायो तो पूरा गौवा कैसे संभलबो? अरे यार, चुप रहो यार, उ सब छोड़ो। उ घर के मैटर हो, चला करते बताओ, वोटवा देबो कि ना? वोट? जे दी नोट, उन्हें देब वोट। अरे यार, कि तो नोट ले लो, कि तो संझा वाला छोट ले लो। बस, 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 वही वाला करवाई दो हमारा। बस, बस, तब ठीक है, तब मिल जाई, परेशान ना रहो। अतना बेइज्जती ढकेलू के होइगा। अरे हम जान पड़े प्रधान नाई, बिल्कुल गांव के लोफर होई। रुक जाओ, अभी इनका पता लगाए के थाना फोन लगाइत है। हमार जतने बेइज्जती गांव भरे में यहाँ होत है, अरे बाप, प्रधानी मूड़े पइहाँ है, और कुल मिले बाप कतना मजा लेत है यार। हेलो साहेब नमस्कार, ढकेलू प्रधान बोलित है। अरे साहेब, हमरे तनी गौवा में चले आवा जाए तो हमरे घरा कोनो झगड़ा भिड़ाई गा है। हमार मेहरारू भाग गई साहेब, हम बहुत परेशान हैं साहेब। नहीं, नहीं, रोइत नाई है, वो हमार जौन है गटइया बैठ गया है साहेब, बोलत बोलत। जल्दी आओ, जल्दी आओ। जब से भाग गई मेहरारू, सुबह शाम हेरी हम दारू। कि जब से भाग गई मेहरारू, सुबह शाम हेरी हम दारू। प्रधान जी। नमस्कार साहब, नमस्कार। अरे का हाल है? अरे ना ठीक हाल है, ना ठीक चाल है साहेब। अब बतइबे किहन है तू का फोनवा पा। प्रधान जी। हाँ? ई बताओ कि कोई साथे चक्कर उक्कर तो नहीं रहा? अरे चक्कर नाई रहा साहेब, सिर्फ ओकर मक्कर रहा। जब चक्कर नाई रहा प्रधान जी, तब काहे हमार जीना हराम करे हो, बलाइ लिहो? आखिर गई कहाँ तब? नैहरे गई ही। ओफो, अरे नैहरे चली गई तो महान इतना परेशान होए कौन जरूरत, बलाइ लिहो हमका यहाँ यार। आ गई ही तो आई भी जाई। अरे वो आई ना साहेब, कौनो बझाई दिहिसी। का बझाई दिहिसी? अरे झगड़ा बझाई दिहिसी कौनो गांव के लोफर। और हमें शक लागत है दुई मिला का, वही एक नसरिया और एक समैया, इन्हीं ससुर काम किहिन ही। यह के मतलब ये दुई तोहरे घरे आवत जात रहे? अरे हमरे रहत मा नाई आवत रहे। तोहरे रहत मा नाई आवत रहे। ई बताओ, कुल तोहरे विपक्षी तो नाई हैं? विपक्षी बस, बस वो ससुर हमें वोट नाई दिहिन ना। वोट नाई दिहिन, बताओ, इनके कुल के काम तो कोनो नाई फंसा रहा जौन तू नाई करे हुए? काम? हाँ, मोहर नाई लगाए ना एक ठो। ये तब्बे तोहरे जिंदगी मोहर लगाए के चला गा। ये विपक्षी रहा तो यह के मतलब एक ठो मोहर रहा तो लगाई देक चाही। अब उ ससुर परेशान तो कई दिहिस, अब ओका ढूंढे के परी, ओका तनी कुछ हमें हुलिया उलिया बताओ, सारे टांगी तब बताई ओका। अरे साहेब, हुलिया ओके पुलिया छोड़ो, उ ओके लंबा लंबा दाढ़ी है, और जाओ गाँव में पता करो, वो मिल जाई जरूर। ओके बाप के नाम का है? ओके बाप के नाम है चोंगई, ओके नाम है समई। प्रधान जी, अभी पकड़ के हम तुमको लाके दिखाते हैं। ओकर नशेड़िया के पीछे ना पड़े, उ सार पिए कहूँ परा होई, ओके छोड़ो, उ समैया बहुत कुपत्तरी है। मतलब पकड़े खाली समैया के है। हाँ, बस ठीक। पकड़ लो। हेलो प्रधान जी, अरे आ जाओ, समैया के लटकाई देन बगीवा में हन, आ जाओ। अरे उल्टे लटकाए ससुरे का, जवन कहबो जौने सजा होई इनका। हाँ जल्दी आओ प्रधान जी, तब तक इनसे हम कबुलाए तब्बे दम लेब। साहब छोड़ दो आप। छोड़ दे? हाँ। बोल, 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 प्रधान कहाँ गई, बोल। अरे ससुर। साहब, हमें नहीं मालूम कहाँ गई। सुन जा तारा, गरमाई दी बुढ़ा तब तक। अरे साहब, ना मारो, हमें नहीं मालूम है। हथवा बांध दे ससुर तहार अब। अब तू साहेब, प्रधान नैहरे ही। बोलते नैहरे कसके गई रे, कह अरे हम नहीं कहे। अरे हम होई साहेब। अरे ओफो, प्रधान जी आइ गयो? हाँ। अच्छा, अच्छा। ई ससुर बतावत ना है प्रधान कहाँ ही। बतावत काहे नहीं है जी? अरे प्रधान जी, हम नहीं रखेन, कहूँ नहीं ले गए। वो का बताई? जब प्रधान नैहरे ही तुका बताए तो रहे। भुलक्कड़ हो साहेब का? तब का हम उल्टा ही था गया प्रधान जी, अब पे निकल तब यह का काहे लटकुआया हो प्रधान जी? अरे साहेब, तू महाभुलक्कड़ हो। तू खाली उन्हीं काम करत हो जे रिश्वत दियत है। अरे इनसे कबलुआवो कि का कहिस रहा, भड़काइस कौन मेर रहा, भड़काइस ही तब वो गई नहीं नैहरे। अच्छा, अच्छा। तो प्रधान का का भड़काई दे ससुर कि जने प्रधान भाग गई? हम का भड़काई दिहन साहब? अरे बोल दो ना, आपके पीछे सो, आपके आगे तो लाल होइ जाई। अरे साहब, हम खाली अतरे कहने कि प्रधान नाई मारे तो वाकई अतरा जुर्म दिया तो साहब उल्टा ही ठा गया। का प्रधान जी, सच है प्रधान का तू नाई महात हो का? वो तो सही बात है। तब का है, हियाँ हम्मे परेशान करे, भाग गई तो जाए दियो। अरे प्रधान के ना, हमें प्रधानी के टेंशन है। गाँव भरे में नहीं तो बेइज्जती होई, कहिहैं ई आपन मेहरारू नाहीं संभाल पाइस, तो ई का दूसरे के भला करी। बाकी बस हमें वके नाहीं टेंशन है। तुहें प्रधानी क टेंशन है, प्रधान के नाय। तो यहका ससुरे का करी, टांगा रहाई दी कि 76 लगाई दी, जेल भेज दी? 76 बहुत कम बतायो साहब, यका कम से कम 100 लगाओ। ओहो, प्रधान जी पढ़े नाय हो, समझ नाय पाए, यही प्रधान।